ए, नहीं खूना कहाँ, कहाँ है मलवा, लावा हो? का बताई यार, मलवा ले गए हम। हाँ। और जैसे दुकानिया पहुँचे ना, हाँ। और भाई साहब खोपड़ी खराब होइ गई। का भा? का भा, का बताई यार, जानता है, देखे सरऊ जौन आटे, बकरा के फालिस मारे रहन, उहे काटे जात रहे। जलने वाले जला करें, भगवान हमारा भला करें। देखा गाँव वाले, अब लइके आई आईफोन, अब की निकरवाउब चार चक्का, तोका सबका ऐसन जराउब। और दोस्त? का बा? अरे भाई यार, आईफोन ले लिया, पार्टी उल्टी होए। पहले दूर होके बात करबे। के है ते? कहाँ के है ते? अरे यार, तुमका भुलाई गया, तोहार हम दोस्त। बतावा, एक साथे लैट्रिन करे जात रहे, एक साथे दुकानी पे जाए, एक साथे बाजार सब्जी बेचे जात रहे, आज तुमका कहता दूर हो। अरे हम जाते बड़वार मनई देखबे ना, तू सब वैसे निहा दिया ना, जैसे मधुमक्खी शहद देखती ना, आके बैठ के भनभनाए लागत ही, वैसे तू सब आ। सारे बड़वार मनई देखबे ना, चपके लगबे। अरे यार भाई, बड़वार छुटवार का, दोस्त है दोस्त खान। दूर होके बात करा, बता देता है। यार, हमारा दोस्त न है यार, भाई कौन यार। दोस्त, कहाँ दोस्त बे? जानता है, अब दोस्ती वोस्ती ना बनावा, सिर्फ काम बताओ बस। आईफोन लीने, आईफोन पूरे गाँव में केउ ना चलावत होई। भाई, तनिक भी आईफोन हमको दिखाई दे यार, कैसे हो, छुई के देख ली यार। पागल है का बे? तोका सबका दिखा दे सारे, नजर लगा देबे, पता लग दूसरे दिन डिस्प्ले फूट जाता हो, का करब हम? अच्छा चला ठीक है, दिखा दे, देखिए मैं फोटो खींच ले बढ़िया से, दोस्ती स्टोरी लगा दे ना। बस साले, तो आप फोटो खींचब तो हमारे मोबाइल में वायरस बन जाए। हाँ बाटा, तू दुनिया भर एक कहानी बतावे। मतलब दोस्ती खत्म, आईफोन ले लिया तो, हैं? नहीं, देखा, दोस्ती वोस्ती सब ठीक ठाक ही है, पर थोड़ा दूर से। काहे कि जनता है, अब आईफोन ले ली नहीं। पहली बात तो सारे तोहरा सबका भरोसा ना है, पता लग दोस्त दोस्त कह के दोस्त के आईफोने मार दे। मतलब तो हम चोर लागत है, अबे तक तो ना कहो कि चोर लागत है। अरे, उ बात नाहीं ना, अब एका ना गिनाया कि जौन है सारे सब साथे चोरी करत रहे। अरे, होइ गया यार भाई। अरे, तो दूर होइके बात करा। कबे? हाँ। कतो अकेल तो चोरी हाथ लंबा ना मारे थे। ना, इस साले अपने दम पे खरीदे ही, और तो और चार चक्का जौन आटे बुक कइ दी नहीं, आवे वाली है अगले महीने में हुआ है। चला ठीक है भाई, तू बहुत ऊपर तक जा, बहुत ऊपर। का मतलब साले नहीं क्या आसमान में चला जाए, एके मतलब मर जाई हम? अबे नहीं यार, बड़वार बहुत होइ जा तू, लेकिन पार्टी हमको दे दे। ए, सारे गांव बसाना भिखारी पहले पहुंच गए। पार्टी चाहिए ना? हाँ, हाँ, बस, बस यार, दोस्ती बनी रहे माता है। चला ठीक है, पार्टी देख दे दे थे यार, पर जानता है, अगर तोहका देब यार तो पूरा गांव वाले नाराज हुई जाएंगे। ऐसे करा, एक दिन सबका पार्टी दे, ठीक है? अरे तो यार, चुप्पे से हमका दे दिया। देखा, चुप्पौल काम नाहीं ना आपे, आपे काम खुल्ला खाओ, खुल्ला नहाओ, पैसा तो बहुत आए, तबे तो आईफोन लेके आए यार। यार, 10,000 में उधार दे दीजिए। ए, सारे तुमका सबका कोनो चीज बता देन, ले पैसे पड़े, 10,000 हमहू दे दिया। साले ये पेड़े में ना फरिया कि जाई तोड़ के लायक दे दी तुरंत। अबे ओका हमहू जानता है, पेड़े में फरे तो हमहू तोड़ ली। साले नहीं क्या हमरे ना, राज के बात लगी है हाथे में, वही से पैसा कमाई थे हम। तो हमको बता दे भैया। का तोहका बता दी, जना तू करोड़पति हो गया। अरे यार भैया, दोस्त है हमारे, बता दे यार, जो मुँह तनिक बड़वार हो जाए यार, गरीब आदमी है। चुप रहा यार, तू सब गोड़े मोड़े गिर के मारत है, इमोशनल कर देत है यार हमका। अरे यार, बड़वार हो जाब तो फिर तोरे बरोबर लेवल में हो जाब ना, दोस्त दोस्त है ना। अच्छा चला ठीक है। क्यों ना, मैं अकेले। चला बता देत है। बतावा। एक काम करे। हाँ, हाँ। दू ठे अगरबत्ती ले ले। और तोहका ना जे पहले इंसान दिखाए। ओकरे लेस दे। ओकरे ना लेसे का है। तो? ओकरे सामने खड़ा होए, "हे भगवान करोड़पति हो जाए, हे भगवान करोड़पति हो जाए", इहे कहा के है बस। ये का हम बहुत आसान है, कई लेबे। हाँ, कई ले। ठीक है, ठीक है। हाँ। चला ठीक है। हम करोड़पति बन जाई, हम करोड़पति बन जाई, हम करोड़पति बन जाई, हम करोड़पति बन जाई। हट! अब हम करोड़पति बन जाई। हट, का दिन? हट! दिमाग खराब है का? हैं? काहे मारा था? हट, नहीं, भग, भग। हमें कपड़ा जारी डाए होते हमारे। ये करोड़पति बनत नहीं, पता नहीं कहानी का हमारे आरती उतारत है। तो लगत है नहीं सुविधा है का? दूसरे ट्राई मारी। हे भगवान, हम करोड़पति बन जाई, हे भगवान, हम करोड़पति बन जाई। अबे साले! हे भगवान, हम करोड़पति बन जाई। पगला गया का रे? बे साले, भूत प्रेत करता का मेरे ऊपर? अब हे भगवान, हम करोड़पति साले, मार दे बेकला, चला जाबे अमूर। हटे का? अरे साले, का रे, पगलान हा तैं का, काहे एक अगरबत्ती लेहे हमार आरती उतारत हा यार? अरे भैया, हमका करोड़पति बने का है। अबे साले, करोड़पति बने का, ती अगरबत्ती हमरे जौन करबू तो बन जाबू करोड़पति, के तोहका बता दिस? हाँ, बन जाबे। ए साला, हमका लागत है कि स्क्रू ढीला होइ गया है। जौन चोन्हरवा बा ना, हाँ। ये कही कि आईफोन ले लिस, खुदे करोड़पति बन गया है। अरे का तू का कहता है? आईफोन ले ले बा, वह मौक बताइस है कि ऐसे करबे, तू करोड़पति हो जाबे, तू आईफोन चाहे जौन गाड़ी ले सकत है। अबे साले, है एकदम लंठई का तू। लंठ ना हमका करे दे भैया। अरे यार, एका हटावा यार, एका देखे हमरे जान लग गुस्सा लागत है। ऐसा लागत है जैसे तोरे ऊपर कोनो सवारी हो। नहीं यार, सवारी हो ना, ना। उल्लू बनाए यार तोका, इस तरह करे थोड़ी मिल जाए तोका यार, पैसा कौड़ी जौन करोड़पति हो जाबे। वह तो कहे से, ऐसे हम करे, जानत हो, इतना बड़वार हो गया एकदम। पगला गया है, एका सब धरा है मोर, आईफोन ले बा ना। हाँ, हाँ। पहले उसी पार्टी ले आ। कहत रहे पार्टी के। हाँ। कहे से भाई, ऐसना देब तोका पार्टी हम। हाँ। जब देब तो पूरे गांव के इकट्ठे देब। पागल भया, गाँव साँव छोड़ा, आवा चला हमरे साथे, पैसा पार्टी सब होई जे उनसे, आवा। चला आओ, चले। कावा हो, लुकवावत हो? हाँ, चली तोहका बताइ दी, जना लूट ले आई दोनों जने। अच्छा, इनका बता दे रहा है, लूट के धाई ले हैं। यार भैया, वो तो हम मजाक करे ही। ई का रहन बे? मजाक करते हैं। साले, ई कौन मजाक करे के तरीका है तो है, आय? तो जवन उ कौन मजाक करे वाला तरीका रहने, जवन अगरबत्ती वाला बताए रहू, हैं? अबे साले, तेरन दुइनो हमका लागत करेक होई गए का रे? करेक हम ना, करेक ई होइ गया। तू बतावा यार, क्यों का आगे अगरबत्ती घुमाइए करोड़पति बन जाइए? काम धंधा करे के पड़त है, इनका बतावा। तू ही तो बताओ हुए का? जाए के ससुर के नाती हमरे आगे ऐसे ऐसे घुमावत रहन। अच्छा, सब बात छोड़ा यार, ये आईफोन ले है ना? हाँ भैया, लीन तो अही। चला फिर पार्टी लग के दे दे यार, चला। चल। कवन पार्टी यार, तू सब जब देखा पार्टी पार्टी, कभी पूरे गांव डुग्गी पीट दे। यार भाई, पहले इस बात सुना, देखा बड़ा चीज ले आ, छोटवार ना, यहाँ हमसे 10-5 हजार कोनो चीज ले पार्टी करे थे कि ना है? हाँ, करत है। तो अब यार तू आईफोन 17 ले आ यार, यार पार्टी तो करे नहीं पड़े। अरे तो यार तू सब पैसा भाई सब खलिया ही गया है, जानता पैसा है ना। अरे यार, अब देखा भाई। मतलब झूठ बोले फिर मजाक? मजाक ना करता यार, ये इतना बचा है बस। हाँ, इतने काम है यार। 5000 में हो जी। हाँ? 5000 ना बा, तीने बा। हो जे, हो जे। हो जे यार, तू पार्टी दे बस। अरे यार, पार्टी, पार्टी, चला देत ही पार्टी बस। हाँ, चला। बस, ये। चला, चला, चला। चला। रुका, चलत तो है, लेकिन एक समस्या है। कौन समस्या? अब देखा भाई, 3000 के मान के चला, हम केवल माल माल लाए पाउब। हाँ, और आगे? और आगे का? तेल, नून, मसाला वसाला, ये सब कहाँ से आई? हाँ। ये ला देंगे। अरे यार, हम का अकेले ला देबे यार, हम का? अकेले? प्याजे ला देता हाँ। हाँ, सही कहा था। ओ, भाई, रही बात, तो मसाला, नमक का हम ला देते ही। तेलवा के लाए? यार, तू ही ला दे यार, दो चीज हम ला दे, दो चीज तू ला दे। हम लकड़ी लेता हूँ ना, एक चीज तू, तीन चीज तू ला दे, तीन चीज हम ला दी। चलो ठीक है ना, व्यवस्था के पाओ तो पार्टी आने दिन हो। अरे यार, तू यार चला बस, जगह बतावा, हम से लग पहुँचत है। देखा, लकड़ी, प्याज, हाँ। और एक चीज चूल्हा हम लेता हूँ, और तीन चीजें लेती हैं, मसाला, तेल, हाँ। और एक चीज का लागत है यार? अरे हो जा, जौन हो। नमक बे। हाँ, नमक। चला ठीक है, तोहका सबका आज हम पार्टी then they. और लहसुन, मरचा, अदरक साथे लेके आया। का अरे, हो? 100 ग्राम कम कराए ले, मालूम हो ये में। हाँ, अब पिए वाला व्यवस्था जरूर लाए। अब देखा भाई, सब तो नसाई जात है यार। इनका तो मेहरारू आई जौन है घरे गरियाए, और तोहरे तो माई जौन है तो आवत जात जैसे कुकुर फिर गोरई। अरे तू लेके आ कंपोजिट ना। ई का बे? अरे बियर बे। बियर। हाँ, सकली देखात है बियर पिए ला। इहाँ जौन है तेल, नून, मरचा, मसाला खरीदे बिना पैसे ना, चली कंपोजिट लाई आई इनके सब बिना। चला ठीक है, कहाँ मिले क्या? वहीं आया अड्डा पे। ठीक है। हम लग पहुँचत है। जा बे लेके आओ। ठीक है। अरे यार, सामान नहीं सामान, बैठा पहले। गए यार, माई क कहे जौन आटे हमका तेल, नून और मसाला दे दे, कहीं का होए। हम कहे आज पार्टी है, कहीं दे भगवती के आड़े, तोहका रोज रोज पार्टी न करे के रहत है। बाहर मारी डंडा बच गया, नहीं गोड़हरी टूट जात। और कहो, तू तो यार खाली हाथ तू चला आया, अँखिया काहे दबाए यहाँ हो? कहो के खूना का? ए, नहीं खूना कहाँ, कहाँ है मलवा लावा हो? क्या बताई यार, मलवा ले गए हम। हाँ। और जैसे दुकानिया पहुँचे ना, हाँ। अब भाई साहब खोपड़ी खराब होइ गई। का भा? का भा, का बताई यार, जानता है, देखे सरऊ जौन अटे, बकरा के फालिस मारे रहन, उहे काटे जात रहे। भाई देखा, हम सोचे कि जौन अटे पता लाग तू सब खाए ले, आगे चल के तोहरो सबके फालिस मार दिस तो कहबे फलान पार्टी दे रहे, एक तो हम लउबे ना। कहो। हाँ। मान ले उ मलवा तो गड़बड़ रहा ना लाया। हाँ। पिए वाला लावा ना, का ठेकेदारो फालिस मारे रहा ना? ठेकेदार के का बताई यार, खुदे पी के लुंडिया गया है, उनके होशे हवास नाहीं ने देवी ने। का बताई, हम एक काम करे यार, 3000 रुपये लावा, जाते हम ले आवे, उतने में पूरा माल मटेरियल सब ले चलाओ। हम तो कहते चला जाओ। हाँ, ये हो सकत। चल, चल, चल। नहीं सुना, ढाबा वाबा ना जमत यार, रह जा, आने दिन पार्टी दे देब हम, ठीक है? हाँ यार, पार्टी के चक्कर में मेहरारू हमारा। ए, माई, हमारा डंडा भाग मारी, बच गया ना, गोड़हरी टूट जात। का हो? चला भैया, का बताई, हाथ जोड़ के माफी मांगत है, आने